ए झुल्लन, ए इधर आ, इधर आ, इधर जल्दी आ। हाँ साहेब, बोलो, का कहत हो? साले बेवकूफ, अपनी पत्नी को काहे तंग करता है रे? हाँ? यहाँ तुम अपनी पत्नी को तंग करता है, वो हमको तंग करती है फोन करके बिना मतलब के। साले, पत्नी को तंग करोगे, उल्टा लटका के इतना मार मारेंगे कि सारी बदतमीजी बाहर निकल जाएगी। अरे हुजूर, माई बाप, तुहैं गलतफहमी होइ गा है। केउ गलत खबर दइ दिहिस ददई? मने हम पत्नी तंग कइ लिया, वह सारे संसार का तंग करे खातिर अकेला काफी है। अब वन्हैं हम तंग करब? ये उल्टा पलटा न बतुआओ साहब, नहीं अब्बे हार्ट फेल होइ जाए और गिरत तत्काले मर जाब। बुलाओ अपनी पत्नी को, यहीं सामने बुलाओ, बात करते हैं उससे। हे फूल कुमारी, हियाँ आओ, हियाँ आओ, इनका गलतफहमी दूर करो ददई, जल्दी आओ। अच्छा, ये तुम्हारी पत्नी है? जी फूल कुमारी जी, क्या दिक्कत है आपको भाई? क्यों फोन करती हैं बार बार थाने पर आप? साहब, ये हमें बिल्कुल परेशान करके रखे हैं, एकदम जिंदगी दुर्लभ किए हैं, हमारा दिमाग खराब है इनके वजह से एकदम। हम तुहैं तंग किहेन? अरे कुछ दयो दुनिया के डराओ, भगवान कहूँ है तुहैं बख्शिहैं ना, ये का बताई देता झूठा जो हमें बिना मतलब लतियारे कोशिश करबो तो। इधर देख साले, इधर देख, पहले हमको बात करने दे। हाँ तो फूल कुमारी जी, ये बताइए कि ये आदमी परेशान कैसे करता है आपको? जैसे मारने पीटने लायक तो नहीं है, ये तो हमको देख के समझ में आ रहा है। परेशान कैसे करता है, ये बात आपको बताना पड़ेगी। अरे साहब, कुछ पूछबे न करो। ये जौन है, दिन भर तो कुछ नहीं बोलते, शांतिपूर्वक बैठा रहत है, काम बूत करत है। और जैसा ये बोलत है, रात में जौन खर्राटा लियत है, तुसे का बताई दी, गाड़ी की इंजन फेल है। हम सोए नहीं पाइत। आज 3 महीना के दिन बीत गए, हम सोएन नहीं एक्कौ रात। वह मियाँ तो गदहा न चिल्लात होई, जौनी मेरे खर्राटा लियत है। हमार कि तौ इनसे पीछा छुड़ाओ, और कि तौ इनका खर्राटा रुकवाओ, नहीं हम सुप्रीम कोर्ट तक जाए, का बताई देता तुमसे। ये तो गजब समस्या है साली। क्यों बे झुलना, काहे इतना तेज खर्राटा लेता है रे? शांति से नहीं सो पाते ससुर तुम? ये सब तमाशा बंद कर दे, बहुत मार मारेंगे ससुर। सुधार करो अपनी आदत में। ई तो गजब है, जबरदस्ती बतुआने हो साहब तू। जैसा दिना में हमें ये नौ दाई पकड़ के झकझोरत ही, झक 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 झक, हरदम पोहेटन रहत ही, कौनो इज्जत सम्मान हमार नाहीं है, हम नाहीं कुछ बोल पाई, तब तो तू नाहीं आए, हमान कौनो सुलह समझौता करावे, नाहीं हमरे लंग से बोले हो। इनके डर के मारा पूरा दिन हम चूं नाहीं कह पाइत एकदम। और रतिया में सोए के बाद हम कौनी मेर सोइत है, हमें का पता। जौनी मेर दायु हमें बनाए दे हैं, तौनी मेर हम हन। जहिया से मन्ने बियाह कइके लाए न, तहिया दिन दूना रात चौगुना चकलाते जात बाटी आए। वोका करती हम केहू से कहेन, थाने गएन कबो आज तक? जब नाई हम अपने जीव का दर्द केहू से कह पायन, तब ये काहे कहें का? हाँ, सही तो हुआ, ओका नीबर मनई का काहे झूठे परेशान किया साहब? अरे जिए खाए दियो, निबरो मनई का जिंदगी जिंदगी हुआ छे साहब। वो बेचारा वैसे ही जरान रहत है, दिन भर दूरी दूरी चलत है अपने मेहरारू से, अब तू औरो आई गए हो ओका दुखी करे खातिर। तो दिन भर चाहे जो करता है, चाहे जैसा चलता है, उससे हमको कोई मतलब नहीं है। रात भर खर्राटा लेके किसी की नींद क्यों हराम करता है भाई? हैं? ये क्या तरीका हुआ? साहब, तू बात का एकदम समझता ही नहीं है कुछ। जैसा झुल्लन दिना भर अपने मेहरुआ के डर से कांपत रहत है, थर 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 थर। जवन ये कहत ही खाली वतने करत है, यक्कहु सूत इनके खिलाफ मनाई जाए पौते। जब केहू आदमी दिन भर हैरान रही केहू के आदत से और मारे डर के कुछ बोल नाई पाई, तब आखिर बदला तो कौनो न कौनो मेर लिए के सोचबे करी। उहै रात में सोए के बाद बदला लिए के नहीं मौका मिलत है, तब आखिर मौका काहे के चूक जाए? जैसे दिया है दशा तो भगवान देबे न किहिन है, थोड़े कमजोर मनावत है तो अकिलिया तो देबे किहे है, वकर इस्तेमाल भरपूर करत है वाय। वका खरती तू इन्हें बहुत ढेर तंग न करो साहब, नाई ये हीन भावना से ग्रसित होइ जइहैं। आखिर हमारा कुछ सुनबो कि नहीं, सबका कुल सुने रहबो तू? हमरे बलाए आया है, हम शिकायत कह रहे हैं, तो हमरे समस्या का निपटारा करो और हम कुछ नहीं जानी। तो बड़ी भारी उलझन में डाल दियो तुम लोग। ऐसा है झुल्लन और फूल कुमारी, तुम हमारी बात सुनो, तुम दोनों लोग अलग अलग कमरे में सोया करो, ठीक है? इससे थोड़ा आवाज कम आएगी तो तुम लोग को कोई दिक्कत नहीं होगी, ठीक है? हाँ, ई बहुत नीक तू बताई दिया है। जैसा साहब, हम बियाह कइके लाएन, हमारे मेहरारू हैं, अलगट्टे नाई रह पाइब, का सुन लो अच्छी तरीके से। और जो ई कुल अत्याचार हमरे साथे करे के कोशिश किया, तो वही थाने के समाने आए के हम लटक जाब कौनो पेड़ पल्लव से, का बताई देता है। अरे मूर्ख इंसान, हम तुम्हारी सुरक्षा के लिए कह रहे हैं रे, समझने को तैयार नहीं है। कहीं नींद में तुम्हारी पत्नी ने करवट ले लिया और उसको याद नहीं रहा तुम्हारे बारे में, तो तुम्हारी लहास भी सीधी नहीं बचेगी, अकड़ जाओगे, उसी में चबट जाओगे बुरी तरीके से। बात को समझो, जान है तो जहान है। और नहीं तो भैया कौनो इलाज कराओ, खर्राटा वर्राटा ना आवे तुम्हरे, इसके अलावा कौनो रास्ता हमरे पास है नहीं, सीधी सी बात। अब यस है फूल कुमारी, यका तो तुहें बर्दाश्त करे के पड़ी। कौनो न कौनो मेर जैसे रुई उई काने में लगाए लीन करो बच्चा, और कौनो राह एकर है नाई। काहे कि सोए के बाद ये आदमी के होश रहत नाई कि कौनी मेर सोवत है। ये एक रास्ता और रहता है, जैसे झुल्लन का दिना भर डरुआए के न रखिहैं, वनहू का दिना में कुछ बोले चाले देहैं, आपन राय मशविरा जाहिर करे देहैं, तो जैसे रतिया में ना भड़ास निकरिहैं, तो ई खर्राटा वाला समस्या समाप्त होइ जाई। ई ज्यादा सटीक रास्ता है साहब। हाँ, ये बात तो हमारे दिमाग में अइबे नहीं किया। ऐसा है फूल कुमारी जी कि अपने पति को थोड़ा सहूलियत से रखिए, प्यार से रखिए, जिससे उसको ये एहसास हो कि वो आपका पति है। तो दिन में अगर कुछ वो बोल चाल लेगा तो रात में आपको तंग नहीं करेगा बहुत ज़्यादा, ठीक है? इस तरीके से अगर आप रहेंगे तो प्रेम से कट जाएगा, ठीक है? हाँ, और पकड़ के झकझोरना तो बिल्कुल बंद कर दीजिए आज से। अरे साहेब, ई बंद होइगा तो राम दे बताई, तोहार फोटो लगाए के हम पूजा करब, अगरबत्ती बारब दुई ठो। ना ना झुल्लन भैया, तू हालो ना, हमें लागत है कि फूल कुमारी अब ई बात समझ जइहैं कि जो दिन मा तुहें न परेशान करिहैं तो रात मा तू उन्हें न परेशान करबो। हमें ई बात पूरा अब सुलटत देखाए पड़त है, यही बहुत ढेर हिलो ना। नाई नाई काका, हम हाथ जोड़ित है, गारंटी ना ले पाए। जैसे सोए के बाद हम खर्राटा लेब कि हवा बयार खोलब कि नाचब कूदब, यकर कौनो गारंटी नाई है। हम पहिले कहे देइत है, नाई बाद में तोरे सब आए के हमरे खोपड़ी चढ़ लेव। देख लियो साहब, इनका जबरदस्ती कैसे जबरई बतुआए चालू कीन है। या साहब की सौ का सीधी बात सुनो, हमार इनका हिसाब किताब एकदम फर्च कर दो साहब, तबै चली, नाई चली वाली नाई पाई। एक तो ये झीन भरे के बाटे, हम रात भर डराने रहित है कि कहूँ यस न हुए दबाए के मर गिर जाए तो हमें बाजे के पड़े। बहुत झेल लिहन हम 8-10 साल, अब नाई झेल वाल पाइब साहब। अब हमार हिसाब किताब एकदम फर्च कर दियो, ऐलान कर दियो, हम अपने रास्ता, ये अपने रास्ता। गजब की बेवकूफियत वाली बात कर रही हैं आप। जैसा शादी तो आपने किया था तो उस समय नहीं देख पाई थी कि ये छोट है कि बड़ा है, मोटा है कि पतला है, उस समय ये फैसला करना चाहिए था आपको। अब हम इसमें कुछ नहीं कर सकते हैं, जैसा है जो है उसी के साथ अपना जिंदगी बिताइए प्रेम से। नाई नाई माई बाप, ओका हमसे सुनाओ, हम तो झेलित है, भुक्तभोगी हन हम, तो ओका हम बताइत है का मैटर रहा। बियाहे के समय साहेब ये हमरे बराबरे रही, जवनी मेर हम हन वही मेर रही। यह कुल देख के तो हम बियाह कै लिहन रहा। ओकरे बाद साहेब जैसा बियाह कै के आई हैं, तब से यह दिन दूना रात चौगुना खाली चकलाते बाटी। हमार कौनो जोर जुलुम चलते नाई है और काव कही। हम कुल कुल इल्लिम कै कै हार चुका हन, कौनो फर्क इनके ऊपर पड़े के नाव नाई लेत बा। अब हमरो यह कहब है साहेब कि फ्री कराए दियो हमें। जबरई न बतुआए, फलाने का बताई देते, मने हम तोहार मुँह पकड़िया हन। खाए तो न तू खाओ, जितना खाए पाओ, बाढ़ो, मोटाओ, चौड़ियाओ, तुहें कम मिनहा किया है कि एक दाई तुम खाना मांगे, हम तुहें बनाए नाई दिहन। ये कुल बात इन्हें क्यों ना ठीक है ना खाई, अब्बा उठाए पटक दिया तुहें। नहीं, नहीं, पटकने वटकने की कोई बात नहीं होगी यहाँ। झुल्लन, ऐसा है, तुमको तालमेल बैठाना पड़ेगा अपनी पत्नी के साथ, तभी टाइम बीतेगा। बिना तालमेल के गुजारा नहीं हो सकता। जैसी है, जो भी है, उसको उसी रूप में तुम स्वीकार कर लो और खर्राटा और राटा थोड़ा नियंत्रण करो भाई। मने तू पहिले के पुलिस भयो है कि ऐसा नकल वकल कई के पास होइ गया? तुहैं साहेब सुबह के बनाए देहिस आखिर? हम्मे नीबर पाए के हमही धइ के हुरपियते हो सभै जने। मने ये ना हो कुछ समझाइबो कि हमही धइ के हुले रहबो? ना, ना, झूलन भैया, तू समझत नाहीं हो बात का। जैसा मेहरारू का समझाए पाइब, केहू बस के बात नाहीं है। चाहे वह साहेब सुबह ना, एसपी, कप्तान, डीएम हुए, वहू मेहरारू का ना समझाए पइहैं। गनीमत यही में है कि तू यह बात का अच्छी तरीके से समझ के अपने मन में बैठा लियो। हाँ भैया, जैसे बर्दाश्त कइ लियो, जवन कुछ करत हुए, काहे जबरदस्ती उखमज के है हो? जब बदला वदला के बारे में नाई सोचबो, खर्राटा फर्राटा लइके केहू परेशान नाई करबो, तो जरूरत का है पुलिस दरोगा के बीच में? हाँ भैया, यही एकमात्र रास्ता है। और दूसरी चीज, इसको तुम पॉजिटिव वे में लेकर चलो, निगेटिव ना निकालो। पॉजिटिव यह है कि तुम्हारी औरत बढ़िया बॉडी बिल्डर है, देहगर है, मजबूत है। पूरे यह गांव में कोई भी आदमी तुमसे टकराने की जुर्रत भी नहीं कर सकता है। जहाँ कौनो ऐसा मामला आवे, अपनी औरत को आगे कइके पीछे छुप जाया करो गप से। वो कुल ठीक है साहब, तोहार हम कुल बात मानित है, बस खाली एक चीज इन्हें समझा दियो कि हमें हमेशा धमकाए डरवाए के ना रखें, काहे जब पटक दिए तो कुलबुलाब जरूर हम। ना ना झूलन भैया, तू चिंता ना करो, अब ये समझ गए हुए हैं यह चीज का।